क्या कन्हैया? हाँ। अरे हुआ, कहाँ पता है? अरे, ओका बोले कि रहा। का रामू, कहाँ इतना हाँफ रहे हो? उनको तब देखा कर। अरे रामू, कहाँ इतना हाँफ कन्हैया? हाँ। अरे रामुआ, कहाँ इतना, यार। हाँ बेटा। अरे रामुआ, कहाँ इतना हाँफत हो? चाचा, ओ। नाम लखन है। चला। जगह संजय का। मंगरू। ओ कन्हैया। अरे रमुआ, काहे इतना हाँफ रहे हो? ओह। अरे का भवा? ये क्या है? वही गाड़ी का। बहुत ज्यादा तो। अरे रमुआ, काहे इतना हाँफ रहे हो? हो जो रखना है ना? हाँ, हाँ। मर गयो। अरे, का बात कर रहे हो? बहुत है, चल, चल। अरे रमुआ। अच्छा, अच्छा। कहाँ इतना हाँफ रहे हो? एक्शन। हद होई गई यार। 14 ही जाएंगे, हाई। बोलो यार, एक बोलो जिन, चलाओ। ललन बेटवा, कहाँ है हो? अरे रमुआ, कब हो? लग रहा है ना, मर गयो। अरे, का बात कर रहे हो, कैसे? अरे रमुआ, अच्छा। कहाँ इतना हाँफ रहे हो? का भो? वो जो अपन लखना है ना? हाँ, हाँ। मर गयो। कैसे? का बात कर रहे हो? अरे वही मर गयो। ए, ये रहो, ये रहो, ये रहो, ये रहो। ए, आओ, जल्दी, टेक, बदला, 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 बदला। अरे का रमुआ? अच्छा। काहे इतना हाँफ रहे हो? ओ, अपन जो लखना है ना? हाँ, हाँ। मर गयो। अरे, कैसे? का कन्हैया? ए जा। तेरे बेटी रखे। अरे, तोहरी चाची रखी हो। तुम पे गए हैं क्या? अरे। अरे रमुआ, कब हो, कहाँ हाँफ रहे हो? चाचा। अरे, का हुआ रमुआ? का हाँफ रहे हो इतना? चाचा, जो अपन लखना है ना? हाँ। मर गयो। कैसे, कब हुआ? अरे रमुआ, कब हो, काहे इतना हाँफ रहे हो? रुक जा, रुक जा, जैसे नहीं उड़ा रहा है, तब दे फिर से। ऊपर फेस कर यार, फेस मैच तो यार कैमरा में। मारे का? अरे मुआ, काहे इतना हाँफ रहे हो? अच्छा। अरे, एक्शन हो। अरे का रे मुआ, काहे इतना हाँफ रहे हो? एक्शन। अरे का रे मुआ, काहे इतना हाँफ रहे हो? अच्छा। अरे का भवा? अरे का रामू, काहे इतना हाँफ रहे हो? चाचा, जो अपन रामू था ना? हाँ, हाँ। मर गया। चुप यार, चुप बोलो। चाचा। अरे रामू, काहे हाँफ रहे, अरे रामू, काहे हाँफ रहे हो इतना? चला, चल, चल, फिर बोला, फिर, चल, चल, देखी, मैं हटा हूँ। हाँ, चलो। चल, यहीं जरा। चल, चल। वो जो सरवा काम हो गया, बाबू। चल, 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 फिर। हाँ, हाँ। मुआ, काहे इतना हाँफ रहे हो? कराइयो जौन था ना, सरवा नहीं, वो तिया बैठे बाटे। लखना मरा बाटे। अरे लखनवा। कुछ लोग हैं। अरे रमुआ। अरे चाचा। का वो, काहे इतना हाँफ रहे हो? तो कन्हैया। बहुत ज्यादा। अरे रामुआ। चाचा। काहे इतना हाँफ रहे हो? चाचा, जो अपन रमुआ था। हाँ, हाँ। अरे नहीं, वो कन्हैया। लखना हुई। अरे का रामुआ, काहे इतना हाँफ रहे हो? चाचा। ते हमें जिन देखा करना बे। बोले, अरे का रामू? चाचा। काहे इतना हाँफ रहे हो? का हुआ बताओ? हो जा पर रखना था ना। हाँ, हाँ। मर गयो। अरे, कैसे? अरे का बताए चाचा? अरे का रामू, हाँ? काहे इतना हाँफ रहे हो? का हुआ? अरे। अरे का रामू, हाँ? काहे इतना हाँफ रहे हो? का रामू, काहे इतना हाँफ रहे हो? अच्छा, वो जो अपन लखना है ना? हाँ, हाँ। मर गयो। कैसे? चल, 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 चल। यहाँ तक सही है। चल। अरे का रामू, का रामू, हाँ, काहे इतना हाँफ रहे हो? अच्छा, जो अपन लखना है ना? हाँ। मर गयो। कैसे? कब हुआ? जो सर वाले पुली नहीं पड़ा था। हाँ, हाँ, हाँ। हमारे अंदर एक काहे, का था वो भाई? हाँ, साथ काम करे बंद कर, का करे? अरे रमुआ, काहे इतना हाँफ रहे हो? जो लखना है ना? हाँ, हाँ। मर गयो। अरे, तो बहुत ही बुरी खबर है, कैसे? हंस हंस के मर गया। ये का, कि ना, कहीं बहुत का। अरे का भा रामू, काहे इतना हाँफ रहे हो? अच्छा, जो लखना था ना? हाँ, हाँ। मर गयो। कैसे? चल, चल, चल। ए, अब मत नहीं, चल। हाँ, रामू जौन था। वो जो लखना था ना? मर गयो चाचा। कैसे? वो सड़क पर पुलिया नहीं बना था। हाँ, हाँ। भाई, सब गाँव वाले कहत हैं कि कोनो आत्मा रहत हो। अरे, का बात कर रहे हो? वो लखना के मार दियो, वो लखना मर गयो। अरे, ये तो बहुते बुरी खबर है। सब सुन रहे हो कन्हैया? चाचा चला था, अभी लखना के घरे जाए को। अच्छा, ठीक है, ठीक है बेटा, तुम चलो, हम देख रहे हैं। चलो चाचा।